हे दरोगा साहेब, ई जौन चोरिया हम कह रहे हैं ना, हमरे जीजे कह रहे हैं चोरावे का। ए दरोगा साहब, हाँ, हम कुछ ना कहे, ई साला झूठ बोलता, हमका फंसावत है। ए जीजा, रुका, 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 जल्दी रुका। का भ बे? हाँ तो जीजा, यह देखा। का देखी? यह गड़ियो खड़ी है, चबियो लाग है। हम तो कहते कहते तो उड़ाई जाई तब। बस ससुर के नाती साले ना के, अबे तोके हम छोड़ा के लेके आवत ही, तू हियाँ फिर चोरिन के बात करती है। कहते जीजा। हाँ। आई गया है, बढ़िया चाय नाश्ता कर ले, जाया, ठीक है? तोका हम नाश्ता करावत है। अरे बाप रे! अरे! काहे के न मारी गवैया, तू बतावा, पूरा गांव हुआ नाक कटा देबा, अब ऐसी शादी के करे? बाबू लड़की। लड़ावत क्या तू? अरे यार, हम कहत ही जिन मारा, थनवा में वैसे कूटा गबात है। अच्छा, ये बताओ गवैया, अबकी कौने केस में अंदर भरा हम? बाबू भैंस चोरा रहे कोरावत। तू भैंस खोलबू, बकरी खोलबू? ई बिना तो हम पैदा की नहीं। ले, साले। मारा, मारा पीटा और मारा पीटा, हम जात ही। तो का करी, मारब तो ना सुधरत है। सुधरे का, इस तरह ना सुधरे, एका भेजो परदेस, ये तो कराओ बियाह, समझता है कि नहीं? हाँ, चली बियाह करा दी, जान तो वो खर्चा नहीं उठाए। ये ससुर घूम घूम चोरी करिए। अब एक बात सुन ले, हमहू जौन आटे बार बार जौन आ इनका छोड़ावे जाब ना, समझता है कि ना? हुआँ होत हमार बेइज्जती। अबकी कौनो कांड करिए तो हमका फोन जिन करत जाया। अच्छा, ये बताओ जी, जब वकील के था बिना बना है फिर? अबे साले, नहीं के हम वकील बना है तो तोहका छोड़ावत रही हरदम। तब हमका वकालत करे ही तो हमका कोर्ट कचहरी ना जाए क्या है और केस ना देखे क्या है, कमाई धमाई ना करे क्या है? नहीं समझाई ला, यही बिना मारत रहन के मुँह ये चलत डकर डकर बस। ले कूटा हमका का, हम जाते, लेकिन दोबारा हमका ना कहा, 15 दाँ जाए हुआँ साहब को तेल ना लगाओ। कहते जीजा मोक लिया चलो, नहीं बुढ़वा मार दे। का करे? बुढ़वा बलबू सारे बाप का, आय? बुढ़वा बलबू? नहीं बाबू। साले बताओ, आदत छोड़बे कि ना आते, बोल, बोल। चोरी छोड़बे कि ना है? धीरे धीरे छोड़ दे। कैसे धीरे धीरे होत रे? कैसे धीरे धीरे होता है? अब जैसे तू ही सुरतिया खाता, जब कही बाबू सुरती छोड़ दे, तो कहबे धीरे धीरे छूट जाए। ससुर के नाती सुरती और जान था चोरी में बहुत फर्क है। बेच जाए जा जेल, थाना चौकी और कोनो काम ना बचा है। नहीं बाबू, अपना चार चक्का ना बा, ई बहाने हम चार चक्का से घूम ले ना। मारब जौन झाप ना भाई, साले चल के धान उड़ा। घूमत गया है, एक गली हो गली। खाई ली कुछ। हाँ, खाए के ना बाटू में से, वो ना खाए के पाऊ। लाठी डंडा से खवाए नहीं, और कुछ ना खवाए। चाहे मांगत रहिए, गैया के धर दे। साले मारे हमारे इज्जत ले लेता, जौने गली में जाए कहीं वहाँ चोरवा के बपवा जाता है। जा सारे काम कर भाग, खाए के भाग खेत में जल्दी। बतावा सार लौंडा हमार फिन पकड़ाई गवा। का बताई, इतना मारे रहे तबो ना समझिस। अब की पता नहीं कौने केस में अंदर गा है। चलता है बिटिया के लगे फिन फोन लगवावे, क्योंकि मोबाइल से। पता ना के हेमन से करैलवा तोड़ लई जात बाटे। इही में पता ना केकर फोनो आई जात बाटे। ए, हमरे बाबू फोन करत बाटे कथा बिना। हेलो। हेलो, हाँ बिटिया। हाँ बाबू, का बा? कहा तई प्रेमवा फिन पकड़ गया है, गवैया से कहीं छोड़वा दे तू। देखा बाबू, तार सबके हमेशा की ये नौटंकी होई गया बा। तोरे सबके चलतन चार बात हम सुने के पाइत है। अरे बिटिया, तोहार भाई अटा, एक दाएं और छोड़वा दे कह जा, नालायक भैया है सारू। अरे यार, तू काहे इतना हड़बड़ान है राजू? अरे हम कहा तई खड़े खड़े जमानत कराउब। अरे पकड़ हमार बहुत तगड़ी है। अरे जज साहब जौन है ना, हमार मौसिया है न यार। अरे हल्के में जिन ले। सुना पहले हमार बात। अच्छा चला ठीक है भैया, तनी देर रुका तो बताई। का बा? का तई? हाँ। हमारे भैया फिर पकड़ गए बाटेन। ओ साला जब देखा पकड़े रहत त का करी हम, पकड़ गया हतो। जा छोड़ा दे और का करब्या? हम जाब वो बना छोड़ावे, हुआँ जाई थे चार बार दरोगा जी हमका सुनावत हन। अरे तो कब सुन लेबे तो ता साला साहब ना होए। अरे सार आदत का करी, का करी, जब देखा तब उन्हीं हम जात रहब थाने में छोड़ावे। हाँ? हमरे पास और कोनो काम धंधा ना बा, हम जाब वो अपना, समझती है कि ना? तो भाई हो चाहे भौजाई हो, हमसे मतलब ना बा। इस तरह रहे ना ससुरारी जाब हम छोड़ देब, एकदम रिश्ता त्याग देब। तू ना जाबे ना? ना जाब, वकील बन जाए तोरे भाई बिना हम ना बन जाए, समझत या कि ना? तू जाबे कि ना? अरे, अरे महारानी, ई सब का बा? जात ही भाई, जात ही, अब सारे केस बात यह जात ही। चुप मार के जा, को छोड़ाया बता देत ही। कहते हवलदार साहेब। हाँ, बोल। कोनो जुगाड़ ना है बा? कौन जुगाड़ बे? जेलिया से भागे भी नहीं। अरे, तू बंदूक मुंह में फूट गया, समझे कि नहीं? शान से अंदर रहा। नमस्ते दरोगा साहेब। नमस्ते। का काम है, बतावा? ई बताओ दरोगा साहेब, आपके थाने में प्रेम नाम के कोनो मुजरिम बंद है का? हाँ, बंद बाटे। एक काम करें, ओका छोड़ दें। ऐसा कहत हा छोड़ दे, जाना कौनो जज हुआ तू, हाँ? चोरी करे बा ऊ, समझे? ऐसे ना छुटी है। अरे दरोगा साहब, बेल ऑर्डर लाए ही। चाहे बेल ऑर्डर लाए हो, चाहे जौन लाए हो, समझे? छुटी है ना, एफआईआर हो चुका है उनके ऊपर। अरे एफआईआर हो चुका है तो हम एक वकील ही, हैं? वो हमारे सार आटे। अरे तो सार आटे, जीजा सार रिश्ता घरे निभाया, यहाँ थाने में ना है, समझे कि ना है? चली थनवा के बहरवा। हम कतो न जाब। अब छोड़े के है तो एक काम करे के पड़े। कौन काम? यहाँ आवा, 5000 लागे, आईफोन चुराया, समझे कि ना? अगली पार्टी के दई के समझौता कराई दे। ए दरोगा साहेब, एकरे सारे के चक्कर में 1 रुपया न देब, एक फूटी कौड़ी न देब। ई साला आए दिन चोरी करत रहत है, हम जब देखो तब छोड़ावे पहुंचा रहित है। का करी बतावा? हाँ, तो जिन छोड़ावे रहा देवे, हम आऊ कहत ही ना, इस तरह थोड़ी हम छोड़ देब। हमरे जीजा इस तरह पैसा ना देंगे, कुछ तो जुगाड़ लगावे के पड़ी। ए दरोगा साहेब, ई जौन चोरिया हम कह रहे हैं ना, हमरे जीजे कह रहे हैं चोरावे का। ए दरोगा साहब, हाँ, हम कुछ ना कहे, ई साला झूठ बोलता, हमका फंसावत है। हाँ, हम एक चोरी उरी करे कबो कहबे ना भे, पाँच छह दांत हम खुदे छोड़ाए ही एका। एक काम करो हवलदार, ले चला वकील साहब को बंद करो, बताई, चला। अरे दरोगा साहब, हमार कोनो गलती ना बा। अरे चलबे, हम लेके चली, चला पहले। ना चलता है, तो साला गजब फंसा दे। बंद करा। अरे साहब, कहत है हम चोरी ओरी करे के का कहे ना रहे हैं। हो साहब, सुनते ना ना, कबे साले तो दिमाग खराब हो गया, कबे हम तोका कब कह रहे चोरी करे क्या? हाँ तो यार, 5000 रुपये तक छोड़ा ना सकत हा। काहे दी 5000 रुपया? जब देखा तू पकड़ी रहा तू, हम तोका 5000 रुपया दी छोड़ावे बिना, हैं? तब कमात के था बिना। एक फूटी कौड़ी ना देब सारे, कमात ही तोहका खवावे पियावे बिना, तोहका छोड़ावे बिना। हमरे लड़का बच्चा मेहरारू तो वहाँ ना है, बियाह कई दे आज जान ले, हमहू बियाह ले बाटे अपने साथे। ए, चुप। अरे साहेब, अब का बताई, अब का तई साहेब, ए साहेब। साहेब का पैसा देवे तबे सुनिए। अरे साहेब, पैसा न लेइहैं, जेकर फोनवा चोराए रहू, ऊ पैसवा ले, समझता है कि नाय? अब शांत ना, खोंच दे, बता देत है। अरे साहेब, साहेब से तनी बात करे क्या, 2 मिनट बरे बाहर निकले देंगे। ना है, एको मिनट ना है। हवलदार साहेब। जब ये साहेब कहिए ना। ए साहेब। चुप रहता है यार जीजा। कहते हवलदार साहेब, बहुत जोर से लागा। कोई अंदर जोर से लागा। ई कह दे, हमरे मुड़वा पे कह दे, ससुर के नाती मेरे है एकदम जीवा की छिकाई दे या भाई बहिन मिलके जान लिया। लाऊ हमका लॉकअप के अंदर कराए दे बाटू, जबकि हम कहे ना बाटे तोहका चोरी करे तबो। एक बात सुन ले जीजा, अगर अबकी हाथ उठाओगे ना, उल्टा केस कइ देब तोरे ऊपर मारे के। अरे तो हम वकील है, अबे जानते ना है। हाँ तो वकील है, का करबे, क्यों मरबे? ए दरोगा साहेब, 2 मिनट आपसे बात करे चाहत रहे। हवलदार तनी आवे दे, खोल दे। वो बात हुई, जाए बिना कहा था। यहीं रहू। हमहू चलते हैं ना, 2 मिनट बतला लेब। यहीं रहा, नहीं मारे लागब ना। कहत है दरोगा साहेब, बहुत ज्यादा हमार बेइज्जती होती है, कुछ कमे दे दे अगली पार्टी है का? अरे इतने मनबे न करे यार, आईफोन रहा, समझा करा। का बताई हम, ई साला हमका फंसा दिया। चला साले, तोहका भाई हम खुनवाइश करे रे। अभी जान ले, कम से कम बतावत है, समझे? दरोगा साहब, पैसवा दे में थोड़ा कल्लात है, अभी न जनते यहाँ। अब वो तो जानते, वकील है ना। ये वकील है, लेकिन कमाई अच्छी होइ जात है, ऐसी बात ना है बा, फर्जी सर्जी वकील ना है। अरे तहा कमाई तो हो ही जाए, मतलब दे में खलत ही चीज है। एक काम करें, एक ऐसे रख ले, अगली पार्टी के दे देंगे, घूस तो वा ना, अगली पार्टी के दे क्या है भाई? चला जेके ठीक फोन है। चोरी भरान। अब ई साला फोन पता नहीं कहाँ बेच ले होए लग जाए। ई साला बहुत रद्दी बा। साइन कर दे। साइनो करई है। अब साइन करे न पड़े। चला ठीक है, जा सकते हैं। हवलदार, खोल दे हो। अब का बताई साहेब, अब जान ले हमार जो इतना उबियाई गया है ना कि जात ही पहले अक्खी बनाऊ जौन वो स्टाम्प पेपर, तो? ओपा बढ़िया साइन कराए लेब इनके बाप का, इनके कि हमारे और इनके कौनो नाता नाय बा, नहीं हमारे सार ना हम इनके जीजा। मेहरारू नाता नहीं। ना, मेहरारू से रहे, मेहरारू तो हमरे घरे बा। अच्छा। हाँ, सार जीजा से मतलब ना रहे, चाहे जितना चोरी करे, हमसे मतलब ना रहे, हम छोड़ावे उड़ावे ना आओ। जान ले इनके पीछे कुल मिलाई के आज के ले होइ गई 26,500 रुपया लगा चुका। अरे एकदम मेहरारू से पूछ ले हैं। अरे मेहरारू तसला लेके मारे दौड़त है। नहीं तो कचहरी में चले, लेकिन घरे में तो ना चल पाओ तो। आपको सब पता ही है, का बताई। चल बे। जा निकला यहाँ से। ए जीजा, रुका, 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 जल्दी रुका। का भबे? हाँ तो जीजा, यह देखा। का देखी? यह गड़ियो खड़ी है, चबियो लाग है। हम तो कहते कहते तो उड़ाई दे तब आई। बस ससुर के नाती साले, नहीं के अबे तोका हम छोड़ा के लेके आवत ही, दुनिया फिर चोरिन के बात करत ही, हाँ? साले नहीं के वह निहाद है, मोची के निगाह जूता पर रहत है। और वही तरह तोहरो निगाह। चोर है सारे, चोरिन करे पे दिमाग लगाऊ ब्या, पढ़ाई लिखे पे ना लगाऊ ब्या। साले तोका लिया के जाब ना हम। अरे जीजा जो ना लिया चला, हियाँ से का, कैसे पैदल आउबे हम, अबे बहुत दूर है। अब बैठे ना, ना हम मारब गिराए के का जान ले। अरे यार जीजा लिया चला यार। चुप। जीजा लिया चला यार। अरे यार भाई, कमवा तोहार होइ जात, लेकिन भाई से कह ना पाओ। यार भैया, वकीली हम छोड़ दी नहीं। सुनो तो यार, तनी पानी ले आ बताओ। यार भाई, बात ही नहीं से होइ गया यार, तोका यार एक एक चीज हम बताई यार, का कैसे होइ गया, का नहीं भा है। अरे दूसरे वकील से कराएला भैया। हाँ। है ना, ले। ठीक है। का अब हमरे भैया के छोड़ाया? तोहरे भैया का तो छोड़ाए दीन हम, लेकिन ससुरारो छोड़ दीन जान ले। कबो कदम ना रखब ससुरारी में, जीजा सार के रिश्ता एकदम से खत्म। काहे इतना छठियाते बाट्या? वैसे बात ही नहीं है, 5000 रुपया आजो हमारे चली गई। साले के हम छोड़ावत ना रहे, उल्टा का फंसा दी, समझ में कहता है, साहेब हमरे जीजा नहीं कहन चोरावे के फोन। ले जाए हम बंद कर देन साहेब, 5000 दिन तो छूटे। चला कोनो बात ना, एक आध दो केस लड़ लेबे, फिर उतना पैसा। एको केस वो से हमसे मतलब ना है ना, कुल मिलाए के 26,500 रुपया लगाए चुका है तोरे भाई के पीछे। जब तक वो मिल ना जाए तब तक हम ससुरारी जाब ना, और स्टाम्प पेपर पर लिखवा लेब अब की कि हमारे और ऐसी सारे से कौनो संबंध ना है भाई, हमारे सार ना बा, ना हम एक जीजा। और वही रास्ते में छोड़ छाड़ दीनो। केथा बिना तू रास्ता में छोड़ दे, हाँ? वो कैसे जाए, कितनी गर्मी पड़ती बिया। हम कहा था ई साला नहीं के रास्ता में जात रहन, हमका कहा था रुका जीजा रुका। हम कहे का भबे? कहा था जीजा वह गाड़ी खड़ी है, चाबी लाग गया, कहा था तो चोराई ली। अब बतावा, साला छोड़ा के लेके जात रहे, दोबारा चोरी के फिर हिंट, हाँ? हम कहे ये छोड़ा का भाग गया, हमसे दोबारा हमसे बात न करे।